गोड़वा के लगा फोनवा धई दिए हियो, गोड़ लाग जाई, गिर जाई नीचे। नाई गिरी भला बे, तोहरे दोनों गोड़ों के बीचों में धरे आई। भौजी ओजी कहे रही, अब्बा फोन लगइबे। माने क परी तहार भौजइये तुहाँ बहुत मुहात ही हो। सही कहो। और भौजाई लोग हुआ थी, सोचत ही होई दादा, चली गई नंदी ससुरे, छुट्टी मिला, किया जाए फोन फान लगावे। लेकिन हमरे भौजी लोग का देखत हो, जब से आयन तब से दुई बाजी फोन लगाए भाई। अरे अब ऐसे तू हमार हाथ पकड़े रहबू, हम तहार। साल भर बाद तो हाथे फाथ छुआत है। अरे कह दो लड़िकवे जाए का खड़ा है कुल। हे, जा, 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 होदे मदारी है, जा कुल मिला मदारी देखिया, और तनी कपड़ा उपड़ा पहन ले, चड्ढी पहने हरदम घूमत है तन्हन। नाई डोलत है हो कुल। अब्बा जब कस के हम घुरकब, तब डोलिहैं कुल मिला। उहे करही के परत है इन्हन के साथे। जौने दिना तू आवत रहू अपने नैहरवा से, तुहें जब आने गए रहन, वही दिना तू इतनी सुन्नर लल्लन टाप लागत रही हुई कि काव बताई। यहीं को लड़िकवे खड़ा हैं, का कही? रुकी जाओ, कस के घुरकी, भागत सारे। नाई गए रे तोन्हन। गइन कुल मिला? कुल गए, बड़का ये पिछवा खाना खाते वाला भाई। उ सार बात पियत है। जानत हो, छोटके का बूढ़ा लगे परकाय लइ गएन। दिन रात उन्हीं चबदे रहत है, अब हमें पूछते नहीं है। ठीक किहू, उ तो सार गोदिये मा रहत है, जौन कोरवा मा रहे लड़िकवे, उ और खतरनाक होत हैं। अच्छा सुनो, यहू खदिया रोई। का बड़कनमा? हाँ बप्पा, बोलो। खनवा का होई गए बीरबल का खिचड़ी रे, तोर नाई वरात है? तो तू जौन मम्मी का हथवा पकड़े हऊ, फेविकोल का जोड़ होई गए का कि नाई छोड़त हऊ? ये तो सारे बड़ा करारा जवाब दीस हो। जा खाए ले, खाए भाग हाली। 5 रुपया दियो करकरे खाए का, अब भाग जा। हे, करकरे खाए का पैसा मांगत है। जा सारे, 5 रुपया ही जेबी मा हमरे कोठरी मा है, लइ ले। और कौनो के ना बताए, अब हमरे पैसा वैसा ना है लगे। ए हे, अरे खनक थरी वाली है जा रे है। अबहीं रहे दो मम्मी, करकरे खरीद के लाए खाए ले, तब अब्बा आए कहीं खाना खाए लेबे। हे, सुनत हव, कहा था अब्बा फिर आई। सरऊ जो तो आई गयो दोबारा, तो फिर 5 रुपया जीवन मा नाई तुहें दियब। ठीक है बप्पा, काम चलाए लो, तब बाद में आ जा बप्पा हम। अरे दादा, बड़ा कलजुगहा है हो। सारे बढ़त है कुल हाली, जल्दी से जवान होई का जाता है, कमाता है। 10-10 हजार कुल देता तो 70-80 हजार होई जाल करत महीनों में, नहीं? यही कुल फायदा करती तो पैदा करा गया है भला भाई। हम तो सोचित है कि दुई तीन ठौरा और अगर होई जाता है, तो यक्के लागे लाखन रुपया महीना मा भेजता कुल हमरे तोहरे लगे। तब तो सलियम 12 लाख बरसी भला भाई। हाँ, तो एका जाने रहो, 10-10 हजार कुल दीहैं, तो अगर 8-10 लड़िकन पैदा कइलो तो लाखन रुपया बरसी। वही दिना आवत के कान कौन ऐसन सेंट लगाए रही, उहो बहुत महकत रहा। वही दिना का हमार शौक सिंगार तोहरे दिमाग से ना उतरत है। लगते रही वैसे तू जान लेवा। वही दिन कमेंट बहुत आया रहा, बुआ अच्छी लग रही हो। हम्मे नाई केहू कहत है, तुहे के सब कहत है, तहार भतीज भतीजा। तुहू का सब जने कहत रहे, फुफ्फा बड़े अच्छे हैं। 30 साल का हम हई, 35 साल का अपना हो, तो जब दोनों जने जवान हई तो नीक लगबे करब। फोनवा बाजा। उठाओ, देखो के हुआ। कहे ना रहन भौजी ओजी हुई हैं। Hello, hello. हाँ बहिनी दतुला। हे, हमार बड़की भौजी हुआ। हाँ बड़की भौजी नमस्ते। हे, तनिक तेज करो, तेज करो अपने भौजाई लोग का आवाजिया, हमहू सुनी का कहली तुहसे, कैसन बतुआइली। रुक जा, कुछ से बटनिया दबाई। तेज होई गए। Hello, hello, hello. कुछ दियत ही भौजी तहार हो। हेलो, हेलो बोलत ही भला भाई, तू तो रहो। हाँ भौजी। अरे बहिनी दतुला, तू तो जान परत है दादा, जैसे भतारे के मुँह मा भौजाई उजाई भुलाई गई ससुरे जाई के। हे, अब बड़ा मजाक करत ही भौजी तोहरे हो बड़की। का करी भला भाई, भौजाई हुआ। अबहिन तक सारे लड़के घेरे रहे, अब तोहरे भौजी लोग का फोन आई गए, स्विच ऑफ कई दिया करो एक आध घंटा यार। चुप रहो भला भाई, टाइम बदे रही भौजी हमार के यही टाइम लगाई, यही नाते हम खटिया लगे फोन धइका बैठी रहन। अब बतवा लियो दो दुई टुआक। और बताओ हो बहिनी, अरे नंदोई ठीक ठाक हैं? साइत तो खूब गठत हुई, मेहरारू निहारत हुई हैं। कह दियो ई कि वह घर से बाहरे हरदम रहाला, लगे ना आई चबदा रहता। कह दो यार, कह दो ऐसा। जा भौजी, ऐसा मजाक करबू? अरे वह कहाँ घरे रहा था, यहर वहर रहाला। ए, तब तो नंबर नाई लागी लागत है अब की। जाओ भला भाई, कौन बात कहवाई दी हो? भौजी कहत ही अब नंबर नाई लागी। अरे यार, कह दो जब तब टाइम पर आई जाना। अइसन बात ना है भौजी, जब तब टाइमे प आइ जाला और बाहर में रहा ना। वाह रे नंदोई हमरे। ए भौजी, ऐसे अकेले लगाए हो फोनवा कि औरो भौजी लोग हमार हैं तोहरे लगा? अरे ललका भौजी, दखिनहा भौजी, चाहे मुसुक्कन भौजी, पछुआहा भौजी, चाहे कोयली वैली हुआ, उन्हू लोग से कबो बात कराओ, सबका बड़ा मोहिया लागत है भौजी। अरे बहिनी, तू चली गई तो घरा सून लागत है, मोहिया तो हमरे लोग के लागत है बरोबर तहार। बकिर तो यह समैया हमरे बगलिया ना ललकी ही, ना दखिनहिया ही, ना पछुआहा ही, ना कोयलिए ही। इहे चौर मुसुक्कन है दखिनहा के जेठानी, इन्हीं कहो दिया चाहे। हाँ भौजी, दिया वनहु बहुत मोहिया लागत है। और मनफैला भौजी, मनफैला भौजी कहाँ ही? नहु काम धाम निपटाई का अपन मनो साया वाया सियत ही अब ठो। हले लियो बतुआ दखिनहिया जेठनिया से। हे दखिनहिया जेठानी, हले हो, तुमसे दतुला बहिनी बतुआई है। हले हो। हाँ बहिनी। हाँ भौजी नमस्ते। जियो, सुखी रहो बहिनी। और बताओ, लड़के वाले ठीक ठाक हैं और नंदोई हमरे? लड़के वाले भौजी छेके खड़ा रहे, तो झुट्ठो कह दिहन मदारी आइगे, जा भाग। बड़का लड़कवा खाना खात रहा, ओहू खदियर दिहन। ए, तब लागत है नंदोई है तोहरे लगे। हे भौजी, बड़की भौजी से ना बतायो, उनसे कह दिया ना कहूँ बाहरे घूमत टहरत हैं। हाँ, तुमसे बताई दी था ना, काहे से तू बूझ गयू, तो जब तू बूझ गयू तो तुमसे बताई दी था, खटिया पर ये लेटा हैं, और हम बैठी इनका अंगुरी अंगुरी फोरत रहन। अब तोहरे लोग का फोन आ गया तो फोन सुनी था। हे, तब लागत हमरे लोग कबाब में हड्डी बन गए दोनों जने। अरे नाही भौजी, बतुआए लियो। अब धरो यार, अब्बा लड़कियन का जूनी होई जाई। का करी भला भाई, धरते नाही, हम तो चाहित है धइनिया। और बताओ बहिनी, बूढ़ा उढ़ा ठीक ठाक ही? हथ हो, अब फालतू बात पियले ही। काट दियो तुम। ए भौजी, चार्जवा उतर गया, लड़कवे गेम खेल खेल वरवा डारे हैं। तब बहिनी रहा जो अब दूसरे घरी बतुआब दादा, जब नंदोई तोहरे बगले हैं तो चार्ज उतरबे करी। ऐसन बात ना है भौजी, दूसरे घरी चार्ज कैले तो लगाई। ठीक है बहिनी, तब धरो दादा। अच्छा भौजी नमस्ते, सुखी रहो बहिनी। अच्छा काटो। हाँ हाँ बहिनी, काटी थे। धरी दादा। आओ लेट जाओ 10 मिनट, नाई हर काम एक जून होई जाई, फिर आई जइहाँ लड़के कचोइहाँ। तब और का, सही कहो। हाँ, ई बाप साला गहरी नींद में मम्मी के गाले पे हाथ धइ के सूतत है। मम्मी भी नीचे से हाथ लगाई के पापा के कमर पीठ पकड़े ही। पापा, ए पापा, मम्मी। कौन हो रे सारे, सुते नाई देते, कैमे नंबरवा वाले होस? अरे पापा, बड़के नंबरवा, 5 रुपया वाला। हाँ तो साले हम बान्ही के टांगब बिहान से, घबराओ ना, नहीं भागे यहाँ से, खाना लेके भाग अपन जा। साले चैन के नींद सूते नाई देत है। सूतो, सूतो, सूतत, सूतत मर जाओ। को तू ऐसा नाई मनबो, उठाई था डंडा, रुको। अरे बाप, भागो, डंडा उठाई है अब। भागत है गए, कचवाए रहा था कुल। सोई गयू हो? हाँ, सूतो।